ओ छोटकी भौजी, भौजी हो, कहाँ चली गई? ढिंटनवा, ओ ढिंटन। ढिंटनवो नहीं बोलत है, ना तो छोटकी भौजी बोलत ही, ना तो ढिंटनवा बोलत है, कि का बात ही? चैतराम भाई। का बे भैया? हाँ, काहे गोहरावत हो? भौजी, का करत रही, ओतरा देर ठो धराई थे, निकलियो नहीं। ऐसे हमार बहुत जीव दुखी है, हमका बलकारो न कोई। जीव दुखी है? काहे जीव दुखी है बताओ? का बात ही? काल जौन भवा तौन जनबे किहो कि काल का भवा। हाँ, वह तिवारी आए रहा और जवाब दे गए। तोरे भाई दारू पी के आए गए और जिनकन से जौन पूछिन वो बताए नहीं पाइन। हम सुने ना कि ढिंटनवा ते बियाह आवा है तो बात का भा? दारू पी के चले आए, सब बर्बाद होइ गए। भाई तो टोपट तय दिया था, बिल्कुल हम जानत रहन, जीवा हमरो डरान डरान नहा। दो तो हूँ दारू पी के आइगे, वह भवा, दारू पी के आइगे, डरबराइगा, सब नहीं डरबराइगा। उनके दऊ पकड़े दारू पी के चले आए। तौनो न तौनो उपाय करा जाई। अब हम तोरे लगे एठे खातिर आए ना कि बलाई नहीं, चूटा बलाई नहीं, हाँ, हमरे मेहरारू। हाँ, कहीं नहीं जाओ और छोटकी भौजी से अपने बलाए लो। ठीक है, अब्बे आइबे, हाँ, काहे नहीं अइबे? हाँ, सुना है तोरे मेहरारू के कोनो लस्तगा है तिवारी के। हाँ, हाँ, हमरे मेहरारू ते, मौठी ते, लड़िका ते, ठाड़े ते, बिटिया है, ठई ताठू। नहीं, बस तनी भर काम है, काम निपटाए के तुरंते आई थे। हाँ, तू चलो, आगे पहुँचो, पीछे हमहू आई थे। हाँ, चलो। हमरे है मेहरारू तो बात तरी है, तो बात गड़बड़ न होई, तौनो न तौनो मेर बात बनावे के तोठी तीन डाई, चिंता न करो, तू धरे आओ बात। बस आई गए। हमार बेटा, हमार भैया, हमार बेटा, हमार बेटा, पापा आ रहे होंगे, पापा आ रहे होंगे हमारे बेटा के, हमार बेटा, do do do, आ रहे होंगे बेटा, आ रहे होंगे। का करत ही हो? हाँ, इतनी देर लगा देते हो, कहीं भी जाते हो तुम, बड़ा टाइम लगा देते हो बस। अभी मुन्नी तक कहाँ बैठा दी हुआ है? मुन्नी तक ये बोरिया बैठा दी हुआ है। अरे तो क्या हुआ, जमीन में बिठा दिया तो? और जमीन में थोड़े बैठी है, मैंने बोरी डाल रखी है, उसी पे बैठा दिया है, थोड़ी सी धूप लगेगी। ना हटे मैं तो तू यार का जमीन में बैठा दी हुआ, बोरिया बैठा दे। बिठा दिया मैंने अपने बेटे को। हाँ बेटा, हाँ, अब पापा आ गए हैं तो पापा को ही देखेगी, मेरी तरफ देखना बंद कर दिया। हाँ। बात जान लियो मुन्नी, हाँ लोटो ना, टपरा डंडा ना टरो। क्या हुआ, आ रही छोटी वाली जिज्जी? हाँ, हाँ, आवत ही, आवत ही, बताया है। हाँ, हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। भाई बेटी है तुम्हारी। का करत ही मुन्नी हमार, का करत ही? अरे। आ गए, आ गए, बस कहीं फुर्सत निकल आती है टाइम से, कहीं का टाइम निकाल कर जरा सा गोदी क्या उठा लेते हैं, जरा सा पुचकार देते हैं, जरा सा बोल देते हैं, बहुत बड़ा काम कर देते हैं इतना। हमार मुन्नी ठोप बरियते हो रही है, बढ़िया बरियते हो रही है हमार मुन्नी। अरे तो बात जान लो, आज के बाद भुइयां में बिटिया का बैठाओ नहीं, नहीं ठंड लाग जाई हमरे मुन्नी के। हमरे मुन्नी के कहूँ ठंड लाग जाए तो। Ton ton ton. टटरा बढ़िया बिटिया है, देखो, टटरा बढ़िया बिटिया है, टटरा बढ़िया बिटिया है, टटरा बढ़िया बिटिया है। आओ जीजी, आओ। छोटी भौजी आई गई, बटुआ तो दूरी नहीं, बटुआ हम इनका टाइम भैया, अपने भैया ले जाते आई, चलो, चलो बलते दादा लगे, चलो बलते दादा लगे। जाओ परी बेटा, अपने दादा के पास चली जाओ। हाँ जाओ, उठो तुम और हमें बात करने दो। जीजी आओ, आओ, आ जाओ, आ जाओ, लेके जाओ ना। हाँ लेके जाओ। चलो बेटा, चलो। बैठो जिज्जी, हाँ बैठो। एक तो आना जाना ही छोड़ दिया तुमने। हाँ बैठ जाओ। अरे बैठब तो होइए है, बैठब के है ना। हाँ, कम से कम मैंने जो कहा वो जाकर के अब की बार पहली बार तो किए। मैं कभी कोई काम कहती तो कभी मानने को तैयार नहीं होती दीदी, लेकिन पता नहीं क्या सोच करके अब की बार मान गए और जा करके आपको बुला लाए। देवर हमरे हमसे बतावे लगे, कहेन कि भौजी चलो, तू का बताइन कि तू बुलावत ही। हाँ, जैसे बताइन तैसे हमार जीव तोहरन में लाग गल। और बताओ। का बताई, कुछो बतावे लायक नहीं रहेगा, जीव बहुत दुखी है। ओफो, सोचे रहन कि जिनकर के हमरे असो बियाह हुई, असो बियाह हुई हमरे जिनकर, मउर धरा जाए इनके मुँह में। हाँ, घर में दुलहिन आई, आजा बाजा बाजी, सब बारात जाई, लेकिन सब सपना हमार टूट गया, सब सपना टूट गया। खबरीलाल दुलहिन तुझसे कही थे, सब सपना हमार टूट गया। ओफो, फिर जानतू का बाबा, नीक नीक बैठी और तुझसे का बताई, धोई पीसत रहे। तब तक झिनकनवा दौड़ता आवा, वो हमसे कहिस कि अम्मा हो अम्मा, वो आए है जो वे दिन आए रहा। और बहनी वो आए, आए तो एक तो तोरे भाई साहब घरे नहीं रहे, हाँ, उनके दोई पकड़े रहा था, उनके नशा नहीं छूटा था, दारू वारू पिए चले गए रहे। तो झिनकन से हालचाल पूछेन, झिनकन से खूब बोले बतुआने, लेकिन जब उनसे बतुआए भवा, इंतजार करते रहे थे, वो आए तो दारू पी के आए। और झिनकनऊ का किहिन, जो उनमें पूछिन तो उन बताए नहीं पाए। लेकिन भाई साहब को तो इस तरह नहीं करना चाहिए था। बताओ, भाई साहब को दारू पी करके आना चाहिए था? भाई साहब ने तो बहुत बड़ी गलती की जीजी, बहुत बड़ी गलती की जीजी। सच कह रही हूँ, बताइए, कौन बाप चाहेगा कि उसकी बेटी ऐसे घर में जाए जिसके घर के सारे लोग शराबी हों? कोई नहीं चाहेगा ना। अब तो बहनी हमका लागत है कि ऐसे कुंवारे परे रहिहैं झिनकन, हमरे बियाह होई ना बस। तुसे कही थे। अच्छा, ये बताओ, तोरे लस्तगा में है, तोरे रिश्तेदारी में है, तोरे पहुँच में है, तो कोनो कोशिश करतू? और हाँ, ये सही है, ये सही है जीजी कि ये हमारे मौसी के लड़के के साले की लड़की थी, लेकिन बड़ी दूर का रिश्ता है, हमारे वहाँ कोई चलेगा नहीं। हाँ, अगर हम चाहें कि हम वहाँ कोई सिफारिश करें या हम कुछ करना चाहें या हम कहें और वो लोग मान जाएं, तो हमको नहीं लगता है जीजी कि वो हमारी बात मानेंगे, क्योंकि दूर के रिश्तेदार हैं और इतना तो हमारा नहीं सुनेंगे। तो बस नहीं है कि तोहार पहुँच नहीं है, दूर के रिश्तेदार हैं तो का भवा? जीजी, मैं आपसे कह रही हूँ कि झिनकन की शादी अभी एक साल रुक करके करो। पूछो क्यों? क्योंकि मेरी एक भतीजी है और मेरी एक भतीजी, मैं चाहती हूँ कि झिनकन को मैं एक साल में अच्छे से ढंग से अच्छा लड़का बना दूंगी और अच्छा लड़का बना दूंगी, उसके बाद झिनकन की हम शादी कराएंगे। अच्छा, सही कहत हू खबरी लाल दुल्हन, सही कहत हू। लेकिन एक चीज़ जान लीजिए जीजी, अगर मैं अपनी भतीजी की जो बात कह रही हूँ, अगर उस पे आप गौर करेंगी, तो झिनकन को हम सुधार देंगे, झिनकन को अच्छे से, हाँ, अच्छे से संस्कार हम देंगे और एक साल के बाद झिनकन की हम धूमधाम से शादी करवाएंगे। हाँ, ये तो सही कहत हू, पढ़े में बहुत कमजोर है झिनकन। अगर तू जिम्मेदारी लियो अपने झिनकन का, कोनो मेर पढ़ाई लिखाई लियो, कोनो मेर ओकरे अकिल होइ जाए, हाँ, उठे बैठे बोले बतुआए ढंग जान जाए, कोनो मेर कोशिश करतिउ परी महतारी। हाँ, कोनो कोशिश करतिउ। सब कुछ हो जाएगा जीजी। जल्दियान नाहीं हम झिनकन के ब्याह करते, लेकिन जैसे लालच लग जात ही, जब बातचीत चली तो मन कहिस हमरो कि झिनकन हमरे दुल्हा बनते हम देख लेई। अबे कौन उमर ही हमरे झिनकन के, लेकिन जनते हो बहनी, गाँव में इतनी उमर में शादी होए लागत ही, बातचीत चले लागत ही, लड़कन के शादी मनई, हाँ, ताके निहारे लागत है, नहीं तो गाँव में ताना मिले लागत है कि उनके जरियाई के भी बियाहवे नहीं भा। हाँ, अपने चाहे बैठाए रहें और अपने चाहे न हो, लेकिन दूसरे के मनई जरूर कह देते हैं कि वह देखो, चाहे बिटिया हो चाहे लड़िका, अगर बिटिया के टाइम से शादी न करे तो गाँव मनई कहे लगत है, हाँ, बिटिया बैठाया है और बिटिया जवान होइ गए, चाहे बिटिया के उमर 17-18 साल ना पूर हो, लेकिन मनई अंदाजे वाले यह अंदाजिहैं, अरे उनके बिटिया बड़ी सयान होइ गए, दूसरे के पता नहीं का मिलते ताके झाँके मनई। और लड़के के जो बियाह ना होए तो लड़का के सबे कहे लागत है, अरे जरियाए गए, अब ऐसे परे रहिहैं, इनके बियाह ना होई। तमाम मेर कहे लागत है, खबरी लाल दुल्हन तुसे कही थे। कोई भी बाप एक बार देख ले कि घर के लोग शराबी हैं, घर के लोग दारू पीते हैं, घर के संस्कार अच्छे नहीं हैं, बच्चा जिसकी शादी करनी है वो ठीक से पढ़ नहीं रहा है, तो जीजी तुम ही बताओ कौन शादी करेगा? तू दुई परानी अगर चाहिए तो हमरे झिनकन के बियाह जरूर होई। घबराइए मत और परेशान मत होइए, झिनकन की शादी बहुत अच्छे से होगी, तसल्ली रखिए, जरूर शादी होगी। तू का सुधार दिया हो, कौन मेर के हमरे झिनकन का समझाए ले जिहो, कौन मेर उनका पढ़ाइयो लिखाइयो, कौन मेर बतइयो? भाई साहब का जनते ही हो, हाँ, अपने जेठ का, वो तो आवे नहीं दिए द्वारे पर, झिनकन के देखे जरत हैं। कैसे नहीं मानेंगे भाई साहब? भाई साहब को हम मना लेंगे, भाई साहब को और परी के पापा को हम मना लेंगे। जौन खैयसी है बहनी तोरे जेठ की का बताई, हाँ, कच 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 करे लगी हैं, वो झिनकन के देखे जरत है, हम कसके मानी तू उनका सुधार ले जाइहो। घबराओ मत जीजी, घबराओ मत, मुझे पता है आप झिनकन को बहुत चाहती हैं, बहुत प्यार करती हैं, इसलिए आपको दुख हुआ है ना। भाई साहब को सुधारने का प्रयास करो, किसी तरह कोशिश करो कि भाई साहब की ये लत छूट जाए, दारू पीना छूट जाए। ये मेर हो जाए तो ठीक है रहा, ठीक है, अगर तू दुई परानी चाहिए तो हमरे झिनकन सुधर जाइए। शाम को जरूर आना हमारे घर। शाम को हमने सोचा है कि खीर, पूड़ी और, हाँ, मशरूम की सब्जी। मशरूम की आप लोग तो खाते नहीं हो, लेकिन मशरूम की सब्जी हमने बनाया है। हाँ, मैंने मंगाया है मशरूम और परी के पापा लेकर के आए हैं। तो मैं चाहती हूँ कि मशरूम की सब्जी बने, पूड़ी बने और खीर बने। शाम को आप जरूर आइना। ठीक है, तो कुछ बनाओ तो। अरे, नमक रोटी हुई तो खाई लेबे, काल से ऐसे भूखी नहीं है। वह चिंता मेरे धैली, बहुत चिंता में रहे, तुसे सही कही थे। हाँ, आना जरूर जिज्जी, शाम को मैं इंतजार करूंगी, आप जब आएंगी तभी हम लोग भोजन करेंगे। हम भुलाब ना, हम आइब। हाँ, और तू कहिए तो हम आइब ना, आइब। ठीक है, जाइत है, हाँ, जाइत है, कोनो काम धंधा कर ली, देख ली, ननकनवा झिनकनवा मरी काटे, पता नहीं कहाँ गए होंगे। हाँ, ध्यान रखियो। ठीक है जिज्जी, जाइए। जिज्जी, नमस्ते। बनी रहो, हाँ, बनी रहो, सुखी रहो, तोहार बिटिया बनी रहे और खबरीलाल भैया मजे में रहे। हाँ, पूरा परिवार तोहार ठीक ठाक रहे, लेकिन बहिनी जीव से आशीर्वाद उनका न दे पइबे, तोरे जेठ का। अरे राम हो।